आय? जनगणना करे आवा है। रुका सारे, तोहार बतावत है। का हुआ भैया? का सारे झगड़ा करे आवा हमसे? देखत हा भैया? काय मारता है? कहत बा सार झगड़ा करे आवा। चाचा। हाँ बेटा। आज अरुइया कै रुपया पसेरी बिकी? का बताई बेटवा, 10 रुपया किलो बेटवा हम बेच के आवत हई बेटवा। हाँ। अब बहुत आस लगाए रहन कि 200 रुपया, 300 रुपया पसेरी बिके तो कौनो जौन है कमरा वमरा बनवाए ली, रहे वहे कुछ व्यवस्था हो जाता है। चाट वाट ना लेके आवत है? का लाई बेटवा, हम बहुत आशा लगाए रहन, लेकिन 10 रुपया किलो दे के आवत ही, जान लिया कि एकदम फुटपाथ वाला काम होई के बात की। अब भैया हमरे बस के नाय ना, हम इका भैया जौन है मिला मराउब। लेकिन चाचा, ई कैसे इका निकवाला जाए ई कुल? जा बेटवा, भाई जनता ना, या इसे नकवाला जाए। भैया। का बा भैया, बताओ। भैया। हाँ भैया। आवा रहन आपके यहाँ जौन बा जनगणना करे। जनगणना करे? हाँ। अच्छा, अच्छा, उतना पढ़े लिखे ना है भैया, जनते हैं यार। मुखिया तू ही ना घरे के? हाँ, मुखिया हम ही नहीं भैया। सदस्य कै ठी हैं? सदस्य बाकी चार ठो हैं। मेहरारू कै ठी बा? मेहरारू यार, का बताई भैया, हमरे शर्म लागत है यार। कौन शर्म लागत है? अरे यार, बहुत शर्म लागत भाई। मेहरारू के शर्म करत भैया? मेहरारुआ यार, दुई ठो बा यार, एक ठो यार बहिरे रहत, एक ठो घरे रहत है यार। एक ठी घरे रहत, एक ठी बहिरे रहत। हाँ भैया, एक ठो बहिरे कमात है, एक ठो हमें जवन है, हियाँ खाना पीना बनाए आवत है। बहिरे वाली कहाँ बाटे? बहिरे वाली ईटा उटा वाला काम करत, भट्ठा पे जात ना। अच्छा, वही वाला बिहार उहार से लाए हाँ, वही बहुत पॉइंट वाला बात समझा हो। अभी अब जौन मौके पे घर रहत बा, ई कहाँ का है? मौके पे खवावत पियावत हो तो जौन है जलंधर के आया। जलंधर से लाया है? हाँ, राजू नहीं के। बियाह कइके लाया है कि भगा के लाया है? राजू नहीं के बिना बियाह करे, राजू नहीं के लेके अउबे। अच्छा, हुआं से बियाह कइके आया? हाँ, हुआं से बियाह कइके लायन भैया। अब गाँव वहाँ भीड़ भाड़ करेन हो बा? अरे भीड़ भाड़ का पूरा पोस्तवा खवाए है राजू नहीं के, खर्चा करे है। और का? का बा यार, पोस्तवा हम ना अरे समझ मतलब पूरा ग्राम सभा। अच्छा, अपन ग्राम सभा हाँ, खवाए। पूरा ग्राम सभा खवाए है भैया। हाँ। जौन करे बाटे ओका करा, ज्यादा सवाल ना पूछा। अब लौंडवा ये है घर। बाहर? हाँ, ये लौंडवा है, देखा ठीक ठाक है लौंडवा। अरे यार, एकदम तंदुरुस्त है, देखता है भाई, एकदम गाल वाल एकदम चिक्कन है लौंडे। बहुत दुलार से पाले है भैया इका हम। अच्छा, अच्छा। हाँ। अब प्राइवेट में जौन है। कौनो मेवा खवावत हा तब पाले यहाँ। अरे भैया, मेवा वेवा खवाए तब इतना बड़ा कई देहन भैया। अच्छा, ये बताओ। हाँ, बताओ भैया। तोहरे घरे में फर्श परी है कि ना? नहीं। फर्श? हाँ। कुछ ना भा राजू नहीं के यार। और लेटरिन बाथरूम बना भाई? नाही यार, कुछ ना बना लेटरिन वेटरिन यार। हैं? कुछ ना बना, वही जौन है छते के ऊपर एक ठो का, जौन है घेरवा देही पल्ली वल्ली भैया। साइकिल वाइकिल तो होबे करे। हाँ, जो साइकिल बा। और टिबिल बिल? टिबुल तो नान भैया, टिबुल नान भैया। टिबिल ना है ना? टिबुल ना है, एक ठो नलका बा, वही नलका बा भैया सींच ली। कौन कौन कमी यहाँ बताई दिया हमें? भैया का बताई, पहले नंबर तो फर्श ना है ना कमरा में। फर्श ना है ना, और? और दूसरी बात भैया, जौन है छत ना है ना। और आगे? छत ना है ना भैया, जनते हैं यार। छत ना है ना? अब कहाँ छत बा, देखत है चद्दर धरी है। हाँ भैया, चद्दर तो तोहरे धरी है। और बताओ आगे। और बोरिंगिया रहन भैया। बोरिंग? हाँ, बोरिंग। कौन वाली? अरे खेतवा वाला यार। टिबुली वाली। जवन ट्यूबवेल। तू वही कहा था खेते वाली को, तू कहा था टिबली वाली। तो खेते वाली ना, वो तो हमारा लौंडा देखा कितना समझदार है, मेवा खवाए है भैया, मेवा। अच्छा, मेवा खवावत है। और का? इनका वो कराई लइया चबो होता है सही। मेवा खवाए तब दिमाग के तेज बा। जितना समस्या रही भैया। हाँ भैया। सब लिख लेहन। लिख ले, हाँ। हाँ, देख लिया। हाँ, देख तो लेहन भैया। और वो कोनो कमी होत बताओ। भैया, एक कमी है भैया। बताओ कमी। लेकिन यार, बड़ा लाज लागत है। कौन लाज लागत है? कौन मेहरारू हुआ तू? यार, दो मेहरारू यार हमारे हइये है यार। हाँ। एक मेहरारू के और व्यवस्था कराई देते, बहुत मजा आ जाता है यार। क्या यार, हम आवा ही गणना कराए, कहता हम मेहरारू व्यवस्था। अरे यार, कहूँ जुगाड़ लगाओ भैया, जानते यार, हमार खुद ना बियाह भा है। अबे तो हाथ तुरड़ुआ है हो। तो? यार, राजू नहीं तो दाढ़ी मोछ पाक दे, राजू नहीं तो भाई तुरड़ुआ है, मजाक तो यार, भाई 25 साल उम्र भया है हमार। 25 साल ना, 30 साल के उम्र है, बताओ थे 25 साल है, जा यार, जब 30 साल के होत बियाह करब हम। मतलब बूढ़ा जबर करबा बियाह। हाँ। तब यार बुढ़िया बुढ़िया पौबा भाई तुला। अरे जौनो कुछ मिले, कोनो दिक्कत नहीं। तो बताओ हमार व्यवस्था करौबा कि ना करौबा तू? भैया, ई कोनो व्यवस्था ना है ना। नहीं ना? नहीं। तो एक काम करा ना। हाँ। जैसे पतली गली आवा रहा, हाँ। वैसे चला जा। ठीक है, हम चला जाते हैं। जा, ऐसे निखरा। आवा है, निपोरा बतला है, जनगणना। जैसे लागत फटीचर कौनो आए बा, मंगता घरे वाला। मंगता आए, मंगता भैया, मंगता। आवा, देखा टोपिया ओपिया के कैसे बा। ऐसे, ऐसे करे बा। हाँ। चला ठीक है भैया, चला अरी उरी खोद। हाँ, चला। पूरा जा भैया। लेकिन चाचा बताए ना कैसे नियरे रहा। या ये देखा पकड़ा। हाँ। जर नोचा पहले जा। ई? हाँ, इसे साफ करा बढ़िया। बढ़िया साफ करा, नहीं मंडी में भैया जानते हैं, आपकी 5 रुपया किलो बिके भैया। 10 रुपया किलो भैया दई के आवत है। बहुत परेशानी है भाई, हम घुइयत बहुत परेशान हैं। तो भाई कब से लगावत है सार गुलधरवा देखात आज भइये ना बा, पता नहीं कहाँ चला गवा। और इतना काम परा बा, ई सार देखात है ये ना ना। गुलधरवा? ए गुलधरवा। हाँ। कहाँ गहा सारे, मरि गहा का? हैं? इधर आओ। हाँ? सार अंधरा तो अंधराइन गवा एकदम से। एका सारे क बलाई त इधर तो जा बा। सारे नहीं का कूड़ा बटोरे बा, कूड़ा। कहाँ बा क्या? अब्बा मारा दो तीन घंटा, या बा, बैठा। कहाँ भाई? या बा, या, कूड़ा बा, एका जौन है, कूड़ा बटोरा, ओकरे बाद भरा। तसलवा कहाँ गवा यार? या बा, या बा, या। एमा भरा। भरिए मैं? हाँ। बस? हाँ, हाँ, उधर ले जाके बहाई के आओ। वही भाई आई? हाँ। कहाँ बतावत है यार, तू अरे कहाँ गया? देखात नाहीं बा, उधर बहाई का उधर? हमका लेके चला हुआ कहूँ। इधर, इधर, इधर बहाई का, इधर बहाई। अरे अब्बा मारा, चल। उधर बहाई का। मड़हवा मांगेन का? आय। हाँ? अरे अंधरा, ये सारे फिर कूड़वा ले आए, गिराए दिहे। जब आओ तो भाई हम। अरे सारे, तू का कौन नौकरी दिहे, सार चूतिया रहा, पागल रहा, काऊ? अरे दरुआ नहीं, नहीं। अरे यार, तुम्हें हम गड़ावे में कह रहे हैं बहावक भैया, हियाँ कहाँ बहाए दिया? गड़ावे में बहाए नहीं का हम। अरे यार, तू पगला देबा। हाँ यार, क्या हुआ? अरे हम जनगणना करे आवा है। जनगणना ई का हुआ था यार? ई क्या हुए हो? ए यार, क्या हुआ भैया? ये हमार भाई, हमार भाई एक मारे यहाँ पे हुआ। ए भैया, हे, मारा ना भाई, मारा ना भाई, पहले पॉइंट वाली बात समझ लिया, हम काव करे आवा ही। तू का मारा था का? भैया, हमार बात तो समझा, हाँ, भैया, हमें तनिका दूर करा भाई। ए, रुका यार भाई, चुप रहा पहले। और तोहरे फायदन के चीज यह है। का भवा भैया, बतौबा? का भवा, अब हम बतावत हई। ई बताओ, घरे मुखिया तू अहा? हाँ, हम ही नहीं भैया। अब कई जने सदस्य हैं तोहरे घरे में? हाँ, पाँच छह जने हैं। पाँच छह जने हैं? हाँ। तोहार नाव का हो भाई? हमार राजित राम नाम। राजित राम। हाँ, हाँ। और इनके का नाव है? सीधा भैया, भैया, सीधा भैया। काहे, कौनो बीमारी है का इनके? ई आन्हर बाय भाई, हाँ? पगलुआ दे बाय, कब्बे से पगलुआए बाय। आन्हर है तो इनका ऑपरेशन करवाए दिए के रहा। जा यार, ऑपरेशन करवा दी, देखाए लागे तो और सार पागल कर दोनों आँख निकाल ले होते। इस समय का इलाज ना करवावत है। हैं? हाँ। काहे, का भा भैया? भैया, भैया, थाम जा भैया, हम बतावत है तुम्हें, तोहार नाव का है? मन्नू। मन्नू उर्फ? गुलजार। गुलजार। घरे में है मोबाइल, है कि नहीं? मोबाइल? हाँ। मोबाइल ना है ना भैया। कौनो टेलीफोन है कि नहीं? टेलीफोन, टेलीफोन का होत भैया? अरे वो वाला, जौन पुराने जमाना वाला। अच्छा, वो है एक हाथ वाला? हाँ। 1 फुट वाला? हाँ। हाँ, हाँ, ऊ बाय, ऊ बाय। अच्छा। हाँ। और घरे में कौन कौन चीज की कमी है? हाँ, एक कमी बा हमरे घर में। एकरे यार भाई, यही चड्ढी बाटे, हाँ? एकरे पैंट ना बा। भैया, हम एकर पैंट वैंट ना खरीदे आवा है। हाँ, यही पैंटो खरीदवा देते भाई, जौन है चड्ढिन में चलत है। सरकार ई सब ना खरीदत। हाँ। सरकार सिर्फ तोहरे घरे में कौन कौन चीज कमी है, ओहे तना कमी पूरी करे। घर में कमी? हाँ। घर में कमी कौनो ना है ना भैया। भैया? हाँ। ई के है हो? ये टोपी लगाए हैं। कहाँ बाटे? ये टोपिया कहाँ बा हो? टोपिया निकर गए हैं का? भैया, भैया, बीमारी है कौनो तोहरे, हम जानत हई। टोपिया कहाँ बा हो? आंधर बा, आंधर। बीमारी ना बा, आंधर बा। भैया, बतिया। ए, रुक जा यार, भैया, शांत रहा। का सब फाड़ डावत है, अब का करी हम? तोहरे फायदे की चीज है, अब हम चला जाबे फिर। अरे यार, भाग ना जा भाई, रुक जा बे, चुप रहो। हाँ, बताओ भैया। हम कहा था, जौन बा तोहरे, वो है कि नहीं? का हो? नलका बाय? नलका, नलका तो यार रहा है, खराब होइ गया बाय। खराब होइ गया है? हाँ, ओका बनवा देते हैं। तो ओका लिख दी हम? हाँ, लिख लिया भैया, बनवावे लायक होइ गया बा एकदम। चला, ठीक है। पानी ना देत बा। हाँ, ठीक है, सब कुछ पानी वानी दे, बोरिंग वोरिंग सब होए, ठीक है? या, यहू भैया, कुछ कहा दुई बम बा। एक ले, दुई। इन्हों तो लगवा पड़ेगा। एक अरे यार, हमार भैया। एक भैया के ताई। भैया? हाँ। अब का भैया वो रहा का तोहरे? अरे यार, है हमें देखा ना भैया, कहाँ है भैया, हमरे कहाँ है, हमें ना पता है। अच्छा ठीक है, हम लोग कहाँ व्यवस्था भैया, परेशान न हुआ। आपन मोबाइल नंबर बता दिया तो। यार मोबाइल बा भैया, नंबर ना आए बा। हैं? ये कौन भाषा है यार, कहाँ जाए मोबाइल या नंबर है ना, है ना? ठीक है भैया, हाँ। हम जात हई। हाँ। तोहार सब सर्वे कइ देहे है, वो लिस्ट में जौन बा सरकार के यहाँ जाई, ओकरे का फायदा मिले, ठीक है? हाँ। हम जाते हैं। हाँ, जा, जा। ठीक बा, देखा था भैया। ई सार और एकदम सने मूड खराब कर दे, बाप भाई मारे लगा सारे नहीं के, चल कूड़ा भर, कूड़ा भर। चलते हैं भैया। हाँ, चला भैया, जय राम। जय राम भैया। चल सारे कूड़ा भर। ये तो सारे एक तो आंधर बा, मारे बा, मूड खराब कर दे बा एकदम से। ए भैया। हाँ। कुड़वा भरबा कि नाहीं? जा रे, घरे भूख लागा। तू भाग जा, भाग जा, चला जा। नाहीं तो सारे और पगलवा देबा। जा ताई ना अब्बा, दू तीन डंडा मारब अब्बा। कुचरिन कुचरी मारब। चल, भाग यहाँ से। पुल्लुआ, ए पुल्लुआ, न्याव, न्याव, न्याव। हाँ, कहत है। अरे भुट्टो बटरोबी। हैं? भुट्टोआ। हूँ, एक बार माँ चिल्लाई। अरे सारे बटोरे एक बार। का करे का है? बटोरे का है। हूँ के का है? अबे साले। बटोरे एक बार। अच्छा, भुजावे का है? हाँ। तो एकर निकोला उकोला तो ले जाई कि वैसे ले अरे जाई? पहले इकट्ठा कर देगा तो हाँ, पानी बरसत बा, घेरे वाला बा। अच्छा, बटोरवा लेते हैं। लेकिन हम बटोरे उटोरम ना। तो का करबा? हम जात ही। कहाँ? हमरे नींद लाग गया है। अरे पहले बटोरा जा सो आपन। ना, ये हम आपन संती बाद में बटोर दिए भाई। अरे सारे देखा था मौसम खराब होत बा। बहुत धीमे न बोला करा, जानता है, काने सुनान ना है, तेज से गोहरावा करा। केहू आए बा देखा तो। का भैया? जनगणना करे आवा है। आए? जनगणना करे आवा है। रुका सारे, तोहार बतावत। का हुआ भैया? का सारे झगड़ा करे आवा हमसे? देखा था भैया? काय मारता है? आज बार सार झगड़ा करे आवा है। भैया, हम का कहत है सुना। हम कहेन आवा है जनगणना करे। फिर वही कहत बा सार झगड़ा करे आवा है। कहत बा जनगणना करे आए बा। तेज से बताओ। जनगणना करे। ई का हुआ था? अरे, ई के फायदा हुआ था। गाड़ी बेचत बा? नहीं, दिए आए बा। दिए? हाँ। अच्छा। या भैया, तो हमें लागत है, का बताई यार, ये दोनों जने, हमें लागत है, दोनों जने पगलाए हैं। इन सार गरियावत बा, ये आवा बा हमारे द्वारे। भैया। हाँ। घर के मुखिया तू ही ना, हाँ? हाँ। का नाम है तोहार? हमार नाम है सचिन। सचिन, आगे कुछ और है? हाँ। का? चौरसिया। चौरसिया। और इनके बैल वाले भैया का नाम बा? इनके नाम बा पुल्लू यादव। पुल्लू यादव। घर में टीवी बा? हाँ, टीवी है। रेडियो बाजा है? हाँ, ये तो पुराने जमाने के बाजा तो है बा। गाड़ी मोटर? गाड़ी ना है ना। गाड़ी ना है ना? और कोनो कमी बताओ अपने हिसाब से, तू बता। यही चद्दरिया रखवाई, फाट फूट के भाई, सब। अच्छा। चुअत है। अच्छा, चुअत है। हाँ। ठीक है। यह मांगत है का कट्टिया, जोन्हरिया भरवा हुआ है। तू अपन अकाउंट नंबर बताओ। अकाउंट नंबर का खाता ना खुला भाई। खाता ना खुला है? हाँ। चला ठीक है। ए भैया। हाँ। यही मांगत रहा, भुट्टा भरे आवागा। जा यार। का कहा था? जोन्हरी भरे आवा है ना। यार, ऐसे हमें पागल कइ देता है। जनगणना करे आए हैं, बतावत है। हाँ, तो जोन्हरिया भरते ना है। अबे साले। कहूँ पागल वाले खाना में कइ दिया। सुनात ना, बहिर बाई। पागल खाना में भर्ती कइ दिया लइया किनका। अगर गाना गउबा, गाना हियाँ केहू सुनत ना, गाना गउबा तो जवन लाठी मारे। जा यार। चला ठीक है भैया, हम सब कुछ लिख दे हैं। हाँ। मान के चला कि कम से कम 30,000 के तोहार फायदा होए, ठीक है? सरकार से लिख दे, जब पैसा आए तब अपन काम कराए, ठीक है? ठीक है, ठीक। ओकरे बाद फोटो दे। ठीक है, हम जाते हैं। कब तक आइए? मान चला कि भैया, ई महीना के अंदर आइए। चला ठीक है, तुमसे फिर मिलता है। ठीक है भैया। ये भरउबा ना। बैठ वहाँ। ये कहता है भैया? जा, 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 तू अपना नाम देखा, इनका पसंद है। ठीक है भैया, जाते हैं। का करे आवा रे? जनगणना कराए। हाँ। और का? गाड़ी दिया आवा रे। सारे जनगणना कराए, हरदम बेइज्जती करावत है हमार। तो हम तो कहन मारा गाड़ी दियत बाय। गाड़ी ना दियत बा, वो फायदा के ताईं आए रहा। अच्छा ठीक बा, हमें बटोरते ही बटोरे दिया। हाँ, बटोरो होए का। का बताई भैया, एकदम हमार दिमाग खराब होइगा सार। पागल केहू मिलत बा, केहू सनकहा मिलत बा, केहू बहिरा मिलता है, केहू गूंगा मिलता है। यह गाँव हम आए के परेशान हैं। यह गाँव जीवन में कभऊ ना होवे सारे, कहें सर्वे करें। सरकार एक तो का बताई, नौकरी दे दे बा, मारे मजबूरी के मारा आवे के पड़त है, लेकिन ठीक बा, कौनो बात ना, ना चलते दूसर गाँव देखम। हे भैया, हे। हाँ भैया। आवा रहन जनगणना करे आपके यहाँ। ये क्या होता है? ये क्या होता है? हाँ। तो हियाँ का ना हो का भैया? नहीं, मैं यहीं का हूँ, इंडिया का हूँ, बाहर रहता हूँ। ये क्या होता है, इसको बताइए आप। अरे भैया, ऐसा तुमसे बहुत चीज का फायदा है। किस किस चीज का फायदा है? फायदा ये है कि तोहरे घर में कौन कौन कमी है, बता दे रहा, सब कमी पूर हुई। ये तो हमारे घर में सब पूर है, गाड़ी है, घर है इतना बड़ा सा, और क्या चाहिए हमको? तोहरे यहाँ तो एकर मतलब सब कुछ गचो गच है। हाँ, पर्याप्त है सब कुछ। मतलब सब भरा बा। हाँ, कोई मतलब कौनो चीज के तुहें जरूरत ना है। कोई चीज की प्रॉब्लम नहीं है। मतलब तू घमंड में चलता है अपने। घमंड में नहीं चल रहे हैं। हाँ। हमारे यहाँ चार पांच लोग सरकारी नौकरी करते हैं। सब लोग जॉब करते हैं। हाँ, जॉब करते हैं। ये बताइए, आपके लुगाई उगाई है कि नहीं? लुगाई है, शादी हुई है। क्या नाम है उसका? उसका नाम है काजल। काजल। अच्छा, ठीक है, शादी किए हैं, भगा के लाए हैं? नहीं, भगा के लाए हैं शादी। अच्छा, भगा के लेके, बहुत अच्छा बात है कि दोनों लोग सहमत हो, अच्छी बात है, लव मैरिज भी शादी होता है। चलो ठीक है, हम चलते हैं। ठीक है। ठीक है। राम राम। नमस्कार। जैसा है कि आप सब लोग देख सकते हैं, आज हम जो है गांव में जनगणना करने आए हुए थे और हमारा वीडियो आप सब लोग को कैसा लगता है ये जरूर बताइएगा कमेंट करके, कि नेक्स्ट वाले वीडियो में हम बनाने के लिए उसको कोशिश करें और लाइक और सब्सक्राइब करते रहिएगा। और भैया वीडियो देखना और मौज मस्ती करना भैया वीडियो देखकर, और चैनल को लाइक सब्सक्राइब जरूर करना। और ये वीडियो हम बनाए हुए हैं मौज मस्ती और हंसाने के लिए आप सब लोग को। और मस्त वीडियो बनाए। बहुत बहुत धन्यवाद।